जी, खाना खाई लो। हम नाहीं खाइब, हमरा आँखी सामने से हट जाओ। का भइल अम्मा जी, थोड़ा सा खाई लो। का भइल अम्मा जी, समय तो देखा तो के बज गया, घड़ी देखू है? कतना बार कहि दीन कि हमें टाइम से खाना देवा करा, लेकिन अक्का बात भी जब नाहीं घुसत है इनके लोग का, हाँ? लेकिन नाहीं, तोहरे लोग तो चाहबे करत हो कि हम मर जाई और तोहरे लोग पसर के राज करा, हाँ? नाहीं खइबे, जा लेके यहाँ से। अम्मा जी, थोड़ा सा खा ली, थोड़ा सा। कहि दीन ना, नाहीं खाइब तो नाहीं खाइब, जा यहाँ से लेके। गलती होइ गया अम्मा जी, कल से ऐसा कब्बो नाहीं होई। अम्मा, हम माफी मांगत हई, अब हम तुम्हें टाइम से खाना दे दिया, खाई ली अम्मा जी थोड़ा सा। कहा, ये का हो? तोरा घर में तनऊ भला खिया के मुआवे चाहतो का हमें तू? नहीं जा, हम नाहीं खाबे। अम्मा जी, रउए तो कहत रहो स्वादिष्ट खाना बनावे के चाही। अरे स्वादिष्ट खाना कह रहे, थोड़ा स्वादिष्ट खाना ठीक बाटे, ई ना कि तेरे में पूरी छन छन तेरह तेरह चीजें बनाई है। हे, हे, तेलहा भुजहा हम नाहीं खाइबे, जा, ले जा, ले जा, दूसर बना के लेके आवा। अच्छा ठीक है, हम दूसर बनाए के ले आवत हई। अरे रुका, आ जइबू बनावे, फिर 4 घंटा लगइबू। अब बन गया बाटे तो लाओ खाई ली। तोहरे लोग के ना कौनो सहूर नाहीं होई, बस खाली गाल फुलावे जानत तोहरे लोग, हाँ? बना बाटे तो खाई के परे, जीव जारे के बाटे, हाँ? तेलहा फलहा बनाए के छान के रख दी बस। सोचत ही कि ना रोटी बनाए परे तो गर्मी में बुरा हाल होइ जाए। अब पूरी है जल्दी जल्दी बेर के छना छना छान के किनारे होई। एक तो ना नून डाला बाटा, ना कौनो चीज के तड़का डाला बाटा, एक सब्जी हो, हाँ? रुक जा, आज इन्हन के हम बताई था, बड़ा खाना बनाए वाली है ना। चली तो बताई था उनका लोग के, हाँ, कौन मेर खाना बनावत ही। का भे हो अम्मा, जौन खनवा ई मेर फेंक दिहु? नाहीं पता काहे खनवा ई मेर फेंकी ना। उहे तो पूछत हई अम्मा, काहे फेंक दिहु खनवा ई मेर? ई खाना हो, सब्जी में ना नमक बाटे, ना थोड़ा तीखा बाटे, एकदम जैसे पनिया उबाल के रख दिए है आगे, हाँ? हम ई कुल नाहीं खाब खाना। ई का भे अम्मा के तनी भर एतना अम्मा सब्जी बना है तबो कौनो कमी कमी है ना, चटक मटक ना खाए मन कहत है, हाँ? जितना डॉक्टर मना करे उतना ही चटक मटक खाई है ये। भला बा नाई का जीजी, जन तू नाई बूढ़ा टूढ़ा का बहुते ज्यादा चिड़चिड़ापन है ये बाटे इनके अंदर, हाँ? चला अपन काम करा देखना, हाँ? अरे जीजी, हम सब्जी में नमकवा छोड़ी ना? अब पता नहीं लड़की चेक करके देख ना लिया ते। अदक रही है तो का पता बाटे हम छोड़ी ना नमकवा? हमें ना पता जीजी, चेक करके देख ना लिया तू। सही बाटे। अरे मोरी माई, कहा, कहा महारानी लोग, रसोइया तो जूठ कइ दिहु तारे तीनों जनी। अरे हमार तो धर्म नष्ट होइ गया। करे, ऐसे तन्ने रोज जूठा खियावत अपने हमन के? अरे अम्मा जी, हम तो देखत रहे सब्जी में नमक बाटे कि नाई, हम तो जूठ नाई करी ना। अरे तो अब कैसे जूठ होई? कढ़ीवा में थूक देबू तब जूठ होई कि मुँह डाल देबू तब होई जूठ? अरे तोहरे लोग के भी नहीं नाई पता बाटे, जब तक आदमी नाई खाई लेते तब तक औरत नाई खाते, ठीक बाटे? तोहरे लोग के माई बाप को सिखाए नाहीं का? अरे दादा रे दादा, कबले इन्हन के बुद्धि आई दादा, इन्हन के बुद्धि दे देते भगवान, कहिया होई इन्हन के बुद्धि? अब बनवारी के अम्मा जानत हो, आजकल ऐसा जुग जमाना आइ गया बाटे ना कि आजकल जन पतोहिया नाई हईन, 8-8-9 बजे उठत हिन, हाँ, सूर्य निकल आवत है कान कब, 8-8-9 बजे उठ के फिर चाय पानी बनैया, हाँ। तनिको लाज शरम नइखे इन्हन के, हाँ, छोट बड़ा कौनो लिहाज नाई बाटे। सही कहत हो रीता अम्मा, इन्हन के कौनो गुण ढंग सिखाओ ना, तो मुँह नोचे के तैयार रहत हिन इन्हन, हाँ। इनके लोग के तो कुछ बोले लायक नाई। अरे कहाँ नहीं बोले लायक, उनके लोग के बोला बा, डटा बा, सुनाई बा, अपने कब्जा में रखबा ना, तब जाए के उन्हन कब्जा में आइए, नाई तो ना सिर के ऊपर बैठी है उन्हन, हाँ। हमरे घर तीन मिली है ना, काम में जाला बा उन्हन के जन बोल दे, अगर जो बोल दिया ना तो जबान खींच के हाथे में रख दिया, हाँ। सहिए कहत है बनवारी के अम्मा, तहरे घर के पतोह ना बहुते लायक है। अरे लायक नाई है, इन्हन के हम ना लायक बनाए के रखले है, हाँ। इन्हन के अपने शासन में रखत हन, शासन में, हाँ। और जे शासन में ना रखत है ना, उ भोगी, हाँ। और तोहनू अपने पतोहिया के ना लागे में रखा कर, हाँ। नहीं तो ना, तोहन के पतोहिया आजकल का पतोहिया खानी होई जाइए। समझ में आवत बा तोहन के हमार बतिया कि नहीं है, बता तो। नहीं, नहीं, समझत ही, समझत ही बनवारी के अम्मा तोहार बात बिल्कुल। अच्छा, ये बनवारी के अम्मा चली तो बहुत देर होई गई, नहीं पतोहिया ढूंढत होई कहाँ गई बूढ़ा दादा, अबे खाना नहीं खाए रहे ने। हाँ, हाँ, सही कहत ही बनवारी के अम्मा, फुलबहा के अम्मा, चला है, फुलबहा के अम्मा, चला।